हेलो, हाँ मम्मी, और ठीक अहू? हाँ, हम तो ठीक अही। हमार सास ऐसे लड़की पैदा कइ बैठी है, हमें कुल काम करवावत रहत ही। अच्छा बताओ, ठीक अहू कि नाय? खाना वाना खाऊ? और का? हाँ, ये आज घाम निकला बाटे, कुल हमरे सास के लड़के बच्चन के कपड़ा सुखवावत ही, और का करा? हमें ऐसे जिंदगी हमार पूरा बर्बाद हो चुकी बाटे, लड़के बच्चन से हमेशा ही ची, चो, चा, चे, ऐसे करत रहत हैं। अपनो नाई काम करते हैं, सिर्फ हमहिन के करवावत ही हमेशा ही। एक तो इतनी ठंडी बा, घाम निकलत बा, ये सुखवावत है कपड़ा। और भैया बिट्टी ठीक है? हाँ, ठीक बा। चला रखत हई, अब आए हमार ससुरी चें चौं करे। लल्ला चला, लल्ला चला, देखा कहाँ बाटिन, दुलहिन ना देखात है। चला, चला, चला। का तो कहे है बड़की, जब देखी तो है माय आजकल के दुलहिनिन के नैहरे से गइन का, का करत हू, का खात हू, का करत हू, दुनिया के उठत बैठत सोऊ कि नाय, सपना देखू कि नाय। चली ते देखी आज तो बहिनी जब से आई यही है, एक काम कइ ले तो एक दाँव टुनकी लगाइ लेहिन, एक काम कइ ले एक दाँव टुनकी लगाइ लेहिन। अबे देखा, एक बुढ़ापा घरे में बाटे, नाय कि आई हम तने पार्लर वाली, इससे अच्छा बिने पढ़े लियावे, पर ऐसन दुलहिन बलहिन न लियावे। चला बेटा बता, ते कहाँ बाटे दुलहिन? चला लाल, चला। इन्हें छोट के नान के बच्चा है, इनका रच के डोलाए टहराए दे। चला लाल। का हो? ठीक बा, चला रखा। ए, आए हमेशा टुनकिन लाग बा देखत ही। का करी? अरे एक हमार नान के बेटवा जवन है, इनका रच के ले दे ले आए पे इतना निक हमार गुलुआ बेटवा, तू इनका एक दो ले थू। आए देबू भैया के। का को अबे करत हो, एक बात बतल, एक काम कइ लेबू, फोने से बतला लेबू। अब देखा घर दुआर है, बियाह शादी होइ गइल, अब यही रहे के बा। ये टुनकी है के बात वही बा, वही जिन करा करा, वही के बात यही जिन करा करा। समझो? हाँ भैया, आवा। रच के ले लता। ए छोटे सरकार। आई। देखा, मुँहे से बनाई बा छोटे सरकार, अब तक टुनकी, अब तक दुनिया भर के नौटंकी दिखावत रही। ए लल्ला। का हमेशा बतलात रहत हू? अब नैहर में बतलाब न करी, का नहीं करी? तो बहिनी बहुत लड़ाकू बा। आजकल के एक बात कहा जीव खाए लेथिन। पता न का उनकर माई खाए के पैदा कहीं बर्रे उर्रे खाए रही क्या? तोहार माई कुछ सहूर उहुर नाहीं सिखाए ही तोहका? तोहका बहुत सिखाए ही। ए बहिनी रे, तो सास बहुत हमरे मुंह चढ़ के नचबू। अरे हमारी बहिनी, आज तक अपने सास का जवाब ना दिहे रहे है। एको दो लड़के हमार देखत हू? हाँ, देखत ही, का हुआ है? ए बहिनी, तू बहुत देखात नाहीं का, अकल नाहीं बा का? ए बहिनी, हमार दे रखल। ठीक। अच्छा, सुना रच के। हाँ। सवारी बगले कहतिन पार्लर वाली पतो, पार्लर वाली पतो आ जाते। एको दो हमार त नाहीं करते, हम तो आपन खुदे देखत हूँ, कइ लेत ही, कैसे जो ना लड़के बच्चा लेहे लेहे। तो हाँ, आए कहा तू ना, हम कह दिया तो ही अब्बाई। झारत के बूढ़ा ओलरी यही नु चार बात चारों ओर बेइज्जती कराही, तो हमार जीव खाते हो, कम से कम बुढ़िया के सेवा सावा कई देवा करा। इनका पहले, इनका, उनका हमें इनका पहले, पहले संभाला। छोड़ा, छोड़ा, हमारे लल्ला के, छोड़ा, चल बेटा, चला नेनू चला। आई उठा ता, आई उठा, हमेशा भसर भसर फोन पे चला तार, उठा। माँ फोनवा कहाँ चोराई के रख रहे आहू? ए बहिनी, बहुत लड़ाकू, बहुत लड़ाकू। आई उठ तू ना आई। उठी तही। जा रच के बूढ़ा के सेवा कई दिया। रच के ओनहु के मेकअप फेकअप के तो ओनहु जनिन पार्लर वाली। हमार जीव खातेन कहतेन कवन दुलहिन लेके आयो गोन, हमहू के काट दे। ऐसन जा तू मेकअप कर तू ताकि तहार आजा खुशी होई जातेन। अबे लड़े पे द्वारू बा। ठीक बा, समनवा देते। चंडलवा जौन खोल के डोला तहुनो हमार सास न हो। चंडलवा ढाक के सब चला। हाँ, ठीक बा, अपना पहले ढाक के चला, फुहरियन के नाई, अहू। कि हमार सास बनी जात है। अरे हमार सहूर ना आई। हमार तू के धबी नौटंकी देखावत है। अपना देखा पहले। बेटवा का अपन संभाल तू ने। हमार बेटवा तोहरे का करे जवन हमेशा मटिये खात बा, पगला जाए। झोंटिये धर के नचा देबे, चली चला। चला। ए, ए, जा रहा सुनकर मेकअप ओकअप कइ दे। आज ऐसन मेकअप करू कि ताकि जौन है पूरब से पश्चिम होइ जाए सूरज भगवान। चला लाल, आज चली से। बहुत कहत रहे न, हमरे ससुइया बहुत गरियात रही। अब इनके ससुइया पार्लर में पार्लरे भेज देबै। इतना सजाऊ पार्लरे अरे का बड़न जात बान्हा बा, चलात ना आवे। अरे नहीं दुलहिन, धीरे धीरे चले के चाही। बोलन त ना, नहीं दुलहिन हो। बोलन त भाई हो जैसे चिड़ंगी। अब उन्हें बस अच्छा। ये बहुत लड़ाकू दुलहिन भाई। बहुत लड़ाकू। का हो अम्मा? का? गोड़ धइले। अरे रानी, तो ठेहुने गोड़े गिरे तो है। अरे, वो फैशन है आजकल। अरे, ई ठेहुने फैशन तो कुल होत है। ई का कुल लेके आई? जे पीढ़े लिए बैठे। एक सहूर से हम पीढ़े दे। एक सहूर सीखे ना। सास सहूर काम न करबू। अरे, आजकल पीढ़े ले आई सास को अपने घर। आवा। या भैया, आओ, आओ। ए, आया, आवा। अरे, माँ लल्ला आई जा। अच्छा, रह, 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 ओ, रह, देखा, रह। देखा, देखा, ये आया। ए, देखा, देखा। ओ, देखा। हाँ, देखा, काऊ आवत है। आ, देखा त, हाँ। ये? ए, अम्मा। हाँ? हमें घर सेवा कराई ले। अरे, रहे तू से सेवा करे, हम आपन कइ लेबै। रोज रहन देत रहो, आज मुँहे बनाई ले आ गो। अरे, मुँहे का बनता है, ये और तमारे कब कुछ है। रुका, पहले सामान ला शीशा। ए, का चन्ना सो खोल के बैठी हो बहनी, तो पे ले नाई बहुरिया यहू। बहुरिया है तो का करी? अरे, तू मुँह खोल के डोलबू दुआर में, अरे, माँ तो मार नाक कटाई देत हाथ गाऊ तू सफेद। तोहार नाक है, सुपनखा के नाक है, रोज बाढ़ी बा, आज तक हम कटावत रहे, वो कटवावे ले आगी। अच्छा, ना सा खोल खोल, अरे, तो का करबू, कहब जैसे माई वैसे धीए, जैसे काकरी वैसे बीए। तो जैसे तू वैसे तोहार पतोहिए हुआ, लंका लामन घोर बुतामन। देखा, हमका तो कहू, अब ओका कुछ कहू जिन बे, लड़किया है, और ऊपर से तोका सजावे बैठी बेटी, वो नौटंकी दिखावत हूँ। रुका, अम्मा। अरे, तो इनकर तो उठबै बैठे भारी भे बाटै। का ये करी हूँ? आए, अब देखा जा, काउ करे जात ही। अरे, देखा तही का अरे, करे मुँह खोल ले, क्यों बान आई? चला देखी कौन मेकअप होत है। ए भैया, चला देखी तोहार जौन आई नईकी दुलहिन, कवन मेकअप तोहरे आजी के आज करत है। आज कुछ हउबो करत है, सिर्फ बियाह नाई होत ना, बियाह करे भी तो। कहो हे, ई कवन मेकअप है? ई जनरल मेकअप है। हम तो ई मेकअप के तो पहली बार सुनत है, जनरल मेकअप। जनरल स्टोर सुने रहे, जनरल मेकअप तो ना सुने रहे। जनरल मेकअप आवर इंडिया। ई कवन नाम है, जनरल मेकअप आवर इंडिया? अरे भैया, रुका ना, बोलवा। एक फुहरी रहबई की, एक फुहरी तो दूसरी हुआ आई गई। अरे तो कैसे हो के हम तो होका बचावे के चक्कर में तू आए, उनका मार मुंह काटा तो भले। तू बचावा ता हो, चोपारी दे यहीं में गाछ के इनके सहूर बन कुछ। अरे हम घर के ये सारी चोपारी दे जी, बहरवा सुए तो ऐसे चोपारी पैसे थोड़ो ला, दे। एका पहिन। रहा दे, एका कुल हम ना पहिरिए बन। अरे नीक लागबू। हाँ, नीक रहा का पहिनावा तो का बुढ़ाई दाए गौने जात हिन। गौने जाबे करत हिन। अरे, उ सीखे बस ना, के रहा है। उ सीखे भी फैशनी मेकअप है, फैशनी मेकअप है। ई फैशन। हाँ दे। कहा बाटे, लड़के रही सियान होइ गई, बुढ़ापा रही जवान होइ गई। अरे, उहे मेकअप है। इतना मोट हाथ बहन कर, मम्मी जनाते ही आए बे। हाँ, तब रहा दिया। जा लेके अपन धरा। सोचे कितना शान से जा, जा सजियावा, जा सजाए दे, कि रच की इज्जत बन जाए, खा कम से कम फूहरी है, पतोही कुछ नहीं आवत, मेकअपवे के थी, उतने बखान हो, बुढ़िए डोल डोल चारों ओर वैसी बेइज्जती करत। और ये आए कि बहिनी उनका फूहर के लट्टा बनवत ना, हमका कुछ आवत ना है क्या? हमका लागत बियाह गवन ना होत रहा है, अपन सब बियाह करे के ढोल के पोल बनाई दे। कि जे उन्हें पार्लर सीखे, ढेर सीखे, बहुत सीखे बाटे। अब आज देखत है चट कबाड़ा लेके बैठ गई। अच्छा हे, अब उठा, उठा, रहइ दे। गोबर गंद पतोह ले यही है, देखे के यही है। ए भैया! हाँ, देखा। मार भाई के मारा। ए, ये सब ब्यूटी पार्लर वाली कौन है यार तू? हाँ, हाँ। ला, एका पहिन ले। सज ला, सज ला। नहीं, हम ना सजब, हला, ब्रांडेड मेकअप है, नहीं, हम कुछ न सजब। हटा, सज ला। लेके जा। अरे, हे यार, रह दे। हे तो लगाई ले। सज ला। अरे, एका लगाई के का करबई हम? जाए दे, सजावट में सजाए। हाँ, ई है, एक लटका झुलना पहिरिया होई के है सहूर पर। ए मोरी बहिनी रे, ई तो हम एकदम ओझर हुए के गोराई के मार। कहो बहिनी, कवन मेकअप है? General makeup, India all makeup. India गाल मेकअप? नहीं। हाँ? General makeup, Indian all. India, भिंडिया, गाल तो हम जानबे न करी का हुआ है। अरे बोले नहीं आपका। अरे, तोहे से अपने हम हिंदी तो खड़ी हिंदी नहीं आज छाटी। ए भैया। हमारे अच्छा तो ये ठेठा होता है। का ला? जब दद्दू आएंगे तो ओका देख के हैरान हो जाएंगे, अरे कितनी सुंदर है। हाँ, ये तब का? जैसे तू कहत हू। बहुत नीक लागत हू एकदम। हाँ, ए खूब की उई परी यही। हाँ। सूरज चंद्रमा ऐसे। और का, देखा, इतना मस्त पहिनाए यही। इतना सारा सोना का चीज है। ए, पहले तू चला उधर ही, तोहका हम बतावत ही है। का बारे बताउबू? पहले एक बात आज सही सही बताओ। बतावा। ए, घुंघुट्टा है, केउ बा ना है, घुंघुट्टा जिन करा। ई बतावा कि तोहरे ई पार्लरवा अउबो करत है कि बस बियाह शादी नाय होत रहा, हम ढोल पोल बनाइ लिहे हैं तोहर माई बाबू? सही बताए, हम पार्लर नाय सीखे रहे। अरे, हमर दबाई के बोलिए तुम्हारू, वो तो बोर ठेल रही है। तोहका ई खटावत रही है। अरे, तो हमका खटावत रही तो तू बदला उहे लेबू? हाँ, ताकि तोहका मजा आवे। अरे भैया, सही हम हाथ जोड़त हई, ई सब गलत बात है। आज तो केहू ऐसन केहू जिन हमका सताइन, खटाइन, कुल मार, कुल किन, ठीक है। मार नहीं हो उनका एकदम मेकअप कई के। अरे हमारी माँ, तोहका हम कभू कहे रहे कि तू उनका सतावा? बुढ़ापा अहिन है, सास अहिन है, अगर आज उनके साथे ऐसे तू करबू, भियन तोहरे साथे ऐसे होए। अरे तो हम तोहका सताए थे? हम तोहका सताए? कब बात हम तोहका तू हमका बिटिया के न्याय रखे ही है, रखे ही कि नहीं? नहीं। सारी आजादी देहे ही कि नहीं? नहीं। तू इतना अगर देहे नहीं तो इतना बोल तू टिपरी टिपरी मुड़े पे चढ़ के। देहे ना, यह सिर्फ झूठ है। हम का बताए, कितना इनकर हम तोपन डारी कि पड़ जाते हैं नात बात के, ना तो इनकर सरवा, ई कौन साड़ी है? अच्छा, एक बात बतावा। आज तो गलती किहे हो, वो हमका सताए हिन, मारे हिन, गरियाए हिन, उ बात अलग बा। सुनता हो कि नहीं हमार बात? तो मानी बात है कि एक मनई कुकुर काटे तो सबके काट ले। उ तो जब फैल जाता हो ना। अरे हमारी राम हो, तोहरे माई के लगे फोन हम ना करे चाहत ही। मत करा, इनके माई के लगे फोन करा। अब वो बुढ़ाई चुकी, उनके साथे बदला ले का करे? वो बूढ़ ठेल होई गई, उनकर बदला इसे लेबू तू? अच्छा। बदला वाली बात जिन करा करा, बदला लेहे पे जिंदगी बर्बाद होइ जाए। जिंदगी भर तू आज उनके साथे पाप करबू, भियान तोहरे साथे होए कुल पाप होए। हम इदु पाप तोहरे साथे नाहीं कुछ करते ही, करते ही नहीं, कुछ नहीं करते ही। नहीं करता हूँ। तब उहइ समझावत ही, उनकर सेवा सत्कार करबू, भियान तुहू खुशी रहबू। खुशी होते नहीं, आई है हमका खुशी करवावे झूठनी। ए मारा। एक नंबर के झूठनी हऊ। पहली बात, बिना सर्टिफिकेट के तो बियाह हमें नहीं करे के रहा। पहले देखे के रहा कि तू पार्लर उलर सीखे हो, बस ढोलक बोल। हम सोचे कुछ सीखे वाले होबू, अबू जवन है आराम से घरे परिवार के हमका फुहरे फुहर कहत रहत गए नहीं है। हम सोचे रहे कि यही तरह चतुर चालाक रहे, तो बहनी हमेशा लड़ाइन में रहत थी। जब होए तब देखत है बुढ़िया के पीछे पड़ गई है। मुड़वा पे रात भर के शांत रहा तू ना, मुड़वा दबा दिया। आवा हम दबा देते, लेकिन हमार बात मानो, ठीक बा? हम अरे तोहार सास धीरे से दबावा। मुड़वा तहार जरा तो बताए नहीं आई पे आओ, तबे खिसियात हो का आज? और का? देखा, वही हल्ला खाते हंसात है, ऐसे मजाक उड़ाई जात है। चला ठीक, लेकिन अब ऐसी गलती किहू जिन, ठीक बा? सुनता हो गया हमार बात? हाँ। जैसे सास के सेवा कैसे तोहरो करब, लेकिन अब ऐसन गलती किहू जिन। ला तोहर गोड़वा दबाई दे। ला तोहर गटइये दबाई दे। ला तोहर गटइये दबाई। बस, अब बहुत होई गए। चला, उठे।